तू तो कहे एक महीना में दे दे, अब बताओ 9-9 महीना पूर हो, के दे पैसा? अरे चुकाई देबे यार टिड्डी डान, काहे के इतना का अथी मारे है, परेशान कइ दे हमका। तोहका कल तक मौका देत ही, अगर हमार पैसा न मिलिया तो कल तोहका मुंडा कई के मुँह में करिखा पोत के सारा दिन घुमाउब हम। टोपी निकाल। कहाँ बाटे? अरे हियाँ आवा जल्दी तउ। का बाटे? इहे पकड़ा तनी के। केथा बिना हेमा लगाया है? अरे वही दो ठे छिपकली यहाँ। तो का करू छिपकली पकड़ के? अरे उनका पकड़ के बहरे बहाओ तो पकड़ा जल्दी बताई। ओ माई, जौन जौन निपोरा कहे रही है, कान के आदमी है छिपकली हमें। तो परसिया कहाँ बा? अरे छिपकली पकड़े गए, हमरे पर्सिया में पकड़े गए हैं। अरे छिपकलियन का मारे बिना दवाई मगउबे बेहोश करे बिना, कहाँ बा बतावा? जेबिया में ले है पर्सिया। बता ना सकत है 1 घंटा से। कवन दवाई है? ये का कर दिया? इतने की दवाई के मंगाए? दवाई ना मंगाऊ। हाँ। हमरे भैया आवत हाँ घुंघरी लेके जाती सूजी मैदा लगा लावे। तो हेमा बेहतुइया ना है ना? ओमा कुछ ना है बा। तोसी जौन चीज मंगाई थे हम ना, तू लौते ना है, और लौबो करवत है इतना एक एक पौआ लेके आवत है। बहुत कंजूस है ना, ई बारे अब के हम जाती खुदे मंगा ले। तो का तो है भाई साहब, एक महीना भूखा है का जौन? अरे सुनबू तो? तो माई नहीं की। ए लौंडा, रुक। अरे टिड्डी डान भैया, काहे मारता है यार? पहले ये बता साले, तूने 20,000 रुपए लिया हमसे ना? हाँ टिड्डी डान। अरे तो कहे एक महीने में दे दे, काहे बिना ना देता है? अरे टिड्डी डान, बहुत खर्चा आई है हमरे घरे, हम ना दे पाए। बस हमका कुछ दिन का मोहलत दे दे, हम आपके पाई पाई चुकाए देब। कल तक चुकाए दे, पाई पाई ना, ऐसा मार मार चिल्लावे माई माई। टिड्डी डान, अब हम जाई? अब भाई कहाँ जाता है? अरे हम जाते हैं सूजी मैदा लावे। कहो सूजी मैदा लावे जाता है, गोझिया सूजी के पैसा बाटे जो अंडे हमारा पैसा 10-10 रुपये देते तो पूरा हो गया होत। अरे टिड्डी डान भैया, तोका 10-10 रुपये दी थी, ये कहता मारता छेड़ी के लेड़ी कह देता, हम इकट्ठे देवइया ही आपका। आ तू तो कहे एक महीना में दे दे, अब बताओ 9-9 महीना पूर हो, के दे पैसा? अरे चुकाई देबे यार टिड्डी डान, काहे के इतना का अथी मारे है, परेशान कइ दे हमका। तोहका कल तक मौका देत ही, अगर हमार पैसा न मिलिया तो कल तोहका मुंडा कई के मुँह में करिखा पोत के सारा दिन घुमाउब हम। टिड्डी डान भैया, इतना बड़ा रकम है, कहाँ इतना हम जल्दी व्यवस्था कर पाउबे? तुम हमारा व्यवस्था नहीं कर पाओगे ना, मगर मैं तुम्हारा व्यवस्था कर रहा हूँ। हमार नाम ना अबे नहीं जानते तो टिड्डी डान है। अच्छा, हम जाई नहीं अब? चल निकल। 10-10 रुपये दे होते तब आज तक 20,000 रुपये खत्म हो गया होत। वो पैसा लेके फंस गया ही कान के यहाँ से। नाही खोद के गाड़े ही आग ले लेबे तू। चलो। जय राम सेठ भैया। जय राम। हाँ भाई, का चाहिए बतावा? सूजी है का? रुका, देख ली, बताओ तो ही। कल तक यार ढेर सूजी रही ही, भाटा बान्हे कुछ पचा है। कहो, काहे मारत है? तोहरे फोड़ा फुंसी की बात ना करते, सूजी है कि पचकी है। तो? अरे यार, सूजी गोझिया बनावे का घरे। हाँ, तेज पूछा ना, गोझिया बनावे के है। हाँ, तो का कहा था, सूजी है तो यहाँ हमका तू फोड़ा दे, बता, बता, हाँ। 2 किलो चाही। हाँ, 2 किलो है, 1 किलो चाहिए, 1 किलो लाई, सब बांध के रखा है पहले से। चीनी दे दे 1.5 किलो। 1.5 है। और गोला? ठीक यार, हम कौनो हवाईदार है क्या? हैं? अरे यार, गोला मतलब गरी का है। हाँ, तो ऐस बोला यार, गरीब बोला ना। हाँ ना, ले। और का चाही? मसाला दे दे। कौन, गरम मसाला? मतलब का होत है, एमे गरम मसाला पड़त है? अच्छा, मतलब गोझिया वाला मसाला ना? और का? ठीक है। का होई तब? हाँ? ए यार, त्योहार है, कोनो ऑफर ना चलता है? अरे का यहाँ एजेंसी पर है गाड़ी लेगा? एक ऑफर है। कौन? हमरे चीनी में ढेर चींटी पड़ा हुआ, छाँट देते हैं। तो उसी मा का फायदा है, बता, बता। हाँ, तो बताओ, तो हमारा खुदे ना फायदा होता, तो वही हम ऑफर देब। अच्छा, पैसा कितना बा? 150। ठीक। ठीक है। और सेठ प्रधान है? ना है तो बला के गया, कौनो काम रहा। अरे यार, वो प्रधान ना कहा था, हम सुरती खैनी। अच्छा, खैनी चाही? हाँ। अच्छा। ले। पैसवा? का कहा? कुछ ना, हम कहे पैसवा ना हो तो ले जा खर्चा बर्चा। लाओ निकाल। अब है बोहनी ना भा लेकिन। तब कहाँ पैसा पैसा चल रहा था? आवे का लइ जा। लाओ दे। बहुत कम लागत है सामानवा, कितना कितना लाया है? कितना कितना लाया है सब? 2-2 किलो ले है, कितना चाहिए? तोहका हम 3-3 किलो कहे रहे, 2-2 किलो लइके आया है। अरे कितना खवासा हाँ, जौन बताओ ये 3-3 किलो। अरे हम कहते सब नहीं ना खवासा, दुइ ठी लड़कियाँ वहाँ बना के धई देब, खइया कुछ दिन, समझा कि नहीं? हाँ, दुइ ठी लड़कियाँ वहाँ बांध दे, अपने माई को लइ जा हुआँ। फालतू बोला ना करा, माई के हम बांधे तो इतना मेरे माई बनाए ले, हाँ, ठीक है कि नहीं? तोरे खियाँ ना लखत रहती। अच्छा जा तू, बहुत चली है तू। सुना। का बा? तू इतना गेहूं लइ जात बाटा घुघरी दे? तो का करी, इतना गेहूं लइके जाई जितना तोहरे खियाँ से आवत है? ज्यादा बोला ना, ठीक बा? हम तसला लइके आवत है, एका निकाल लीत है और। अब आवत तसला तो है भाई, हम बताई थे। तू तसला वाली बनी आ, उतना निकाल लेबू जब तो का बचबई करे हम? अरे आधा निकाल लीत, आधा रहा दीत। तू बोला ना फालतू, बस हम जितना लइ जात ही लइ जाए दे, और रहबे ना बहरवा ना और निकाल एक भर ले। तो बखारी में बा। लइ जात खाबो ना करबे तू, इहो जान ले, ता हिस्सा गेहूं चलो जात बा, रोटी खात है तू। जीव भैया, या मेहरारू से पता नहीं कितना लालची बाटे। कहो जीजा, ए जीजा। कहो। हाँ। अरे उठबे यार। अरे नौटंकी देखे यहाँ का यार रतिया भी। जय राम। जय राम, आइए का? इतना देरी से बोलावत ही यार, उठता ही ना बाटे। अरे मौसम ऐसन होइ गया है, का करी भाई। चला बैठा हुआँ। आवा बैठा, आवा। बहुत लेट कइ दिया आवे में यार। अरे काम रहन घरा, अब ओका करत परत जानत है लेट होइन जात है। कहाँ बाटू? हियाँ आवा। कहो जीजे। हाँ। तो आज तुझे झगड़ा उगड़ा भया का, इतना तेज चिल्लाए चिल्लाए बोलावता? अरे यार, अगर हियाँ जितना तेज आवाज ना मारी ना, हाँ। तो उनके काने तक ना पहुँचत है। अच्छा। हाँ, कनवा फाट चुकी है एकदम। आ गया भैया? हाँ दीदी। और ठीक है सब? हाँ, हाँ, सब बढ़िया है। चला ठीक है। रास्ता उस्ता बहुत खराब रही, कतो गिरा परत ना है? अरे नहीं। बात वैसे कर दिया जैसे तो ससुरारी जाए, हुआँ का पत्थर बिछा है हमरे बिना ना। खड़िंजा बाटे, तोहरे हियाँ कच्चा रोड है, ठीक है कि ना है? गाड़ी फिसलत बारिश भया है। ना तो खड़ंजा तो फिसलत ना, खड़ंजा तो सीधा निकल जात है। ईटा खड़िंजा कौन गाड़ी फिसले? तोरे कहे ना है। अरे हम कहते काहे झगड़वे करत जात हा? अरे भैया झगड़ा ना करती, माँ दू जना को उतना अरे जानते ना, हियाँ मतलब रास्ता खराब ही है ना, जान जान खोदौनी करती हैं, कतो गिरे पड़े ना है। अरे तो यार हम कौनो न्यूज रिपोर्टर ना वही तो है जौन आटे खबर फैलाए देब टीवी पर। अरे हम कहती आवत तो ही रस्तों के यहाँ देखत की आवत हो, यहाँ हमरे बताए जाने। अरे भवानी, कुछ पानी पिए के लउबू? लावत है वो जौन लायक धरे, हाँ, उहे लावत ही। हाँ, लायक पानी पिए के द्या। इनका यार माई बिटिया के बतलाए के आदत कबो छूटे ना, एक चीज जान ले यार। अरे तो हम कहत ही इनका बोलत बोला, हमरे माई काहे बोलत हा? अरे यार, अब का करी, वैसे नहीं है यहाँ यार। एक दिन मैं ससुरारी जात, इनका सबका 12-1-1 बज जात बतलाए, पता ना है का का बतलाई है यार। डिस्टर्ब हो सोए में भैया हमका। अरे सोए में डिस्टर्ब हो तो दिखात है ना, रात रात भी अपना जागत होबे, बतावत है दूसरे का। ला भैया पानी पियो। का अगला कटहर आ खा बढ़िया। पूरा कथरिया हो ले हो कटहर अगला धई दे खाए ले आराम से। अरे हाँ, पूरा कटहरो उठाए ला, उनमें कोनो हाहा आहन की। मतलब हाहा मने कटहर खात हैं। अरे मतलब अब उनके खाए भरे के लाए हो, बहुत ज्यादा ना खाते हैं कटहर ना। ना, नहीं, बस हम एक कोवा खाबे का लइया। काहे? जामा ना, ना कोवा यार। अरे जामा ना, हम खाबे न करबे। ई बारे कहत रहे नमकीन वमकीन ले हमरे भैया पानी पिए बिना, कहे वो कटहर दे दे, हमरे के ये रिवाज है दे के कटहर। तू बिस्कुट ले आवा। बिस्कुट उस्कुट खातन ना है। अरे तो रहन तो ना खात रहन, तब खाए लेंगे बिस्कुट। तेंके बिना हम का करी? छेना के रसगुल्ला मंगवाई? बस, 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 वह छेना के रसगुल्ला मंगवाए दे बस जीजा। ऐसा है, वो छेना रसगुल्ला खाए के भैया राखी तक इंतजार करा, ठीक है कि नहीं? चला भैया, टेंशन जिन ला, अबकी राखी बांधे आउब ना, त हम रसगुल्ले लेके आउब। चला ठीक है। हाँ। अबकी दुकाने में हाथों साफ करिए ये रसगुल्ला वाले। काहे, हम चोरी करित का? पिछली बार दुकानी मिठाई ले दी, हाँ, रसगुल्ला ले ली, ओकरे बाद इनका पैसा दिन, कहीं भैया पकड़ाए तो 500 रुपया ले निकल ली। तू देह ना रहा पैसो तो हम का करी, कुछ तो बहाना मारा। अरे हाँ, जा बनावा गोसा सोसा खाए, कुछ खाना पीना लाइके दे। जा तो बनाई। जा हो। ए लौंडे। हाँ टिड्डी डान। पैसा निकाल। टिड्डी डान, पैसे की व्यवस्था ना हो पाए। तो ओका का कहे रहे कल ना हम, पैसा के जुगाड़ न करबे तो मुंडा कहीं घुमाउब ना। ए बेटा, उसको बैठा पहले। रहा दा टिड्डी डान, व्यवस्था कर दे जल्दी। जितना कही उतना करा बस। बैठ। टोपी निकाल। का बे लौंडे? हाँ। बार कैसे छोड़ा तो? अरे तू हिंद कह रहा है, अगर पैसा ना दे तो हमका मुंडा के पूरा गांव घुमाउब्या। ये बिना पहले से मुंडा होई गए। तब तो हमारे लिए एकदम आसान काम कर दिया तुम। ए बेटा। जी सरदार। कजरी पोत। अरे टिड्डी डान रहा दे, व्यवस्था कर दे, का करता है ये सब फालतू? जबान बंद कर। टोपी। भागे कोशिश न करे। उठ खड़ा हो। टिड्डी डान बहुत गलत करता है, जान ले ई सब। गलत कुछ ना करते, चल पहले। चला सरदार। पैसा न देने का अंजाम देख लो, सुनो गांव वाले, पैसा न देने का अंजाम देख लो, फिर भी ना समझ में आए तो ढोल और धमाल देख लो। के बा है? अरे भैया, घर में के बा है, कहत ही? ई बतावा, अबे हम गोझा ओझा बनाए ना, तू सब माँगे पहुँच गया। अरे हम गोझी गोझा ले ना आए हैं, हमका चिन्हत ये ना है। तोहका हम का करे के चिन्हबे? अरे हम टिड्डी डान ही। अरे हम कहते चाहे टिड्डी डान हो चाहे भिंडी डान हो, अबे हम गोझिया बनाए ना है ना, अबे देब ना। और इनका? इनका ना चिन्हतिया है? उनका का करे चिन्हब, आज तोहरे सथुआ उनहु हाँ। हमका ना चिन्हत गया है? अवजिया चिन्ही चिन्ही लागत गया है। और सकलिया ना चिन्ही जा लागत गया तोहका? सकलिया ना चिन्ही लागत गया है हमका। अरे हम ही राम दुलार वर्मा। ई बतावा, तू ई भेष बनाए के इनके दू जना के साथे घरे घरे गोझिया मांगत हा? गोझा गोझी ना मांगत आई हम। तो का करत हा तू? ये सब पैसा मांगत हा। केस पैसा मांगत हा? अरे दुलहिन, 20,000 रुपया हमसे ला रहे उधार। केथा बिना तोसी ले रहे उधार? अरे कहत रहे ऑपरेशन होए मेहरारू के हमरे। ई बतावा, हमरे त कभो कौनो ऑपरेशन भवे ना है ना, तू का करे पैसवा इनसे लइके? का करे बतउबे का, उनको लखत वो थोड़ी जनी है। का करे हो? खर्चा होइए। कहाँ खर्चा होइए? 20-20 हजार रुपया केहू के देहा का तू? आय? हाँ। के का? ये किस्त रुका रहा। किस्त रुका रहा। घरे हम कौनो सामान मंगाउब त कंजूसई करबे, एतना एतना लउबे, आ दूसरे के लइ जाए बिना तोहरे आहे रुपीवा। चलो, मैं घर तोहका हम बताइत है आज। कहो, इतनी बड़ी घात हमरे साथे। अरे यार। अरे, तू अपने घरे खातिर ला होते पैसा। अरे, ऐसा करत जा, हम हाथ जोड़त ही, कुछ दिन हमका मोहलत दे, हम कौनो तरह जुगाड़ के दइ देबे। चला, ठीक है, दुलहिन के लइया हटावा आप हमरे सामने चला, तू तोहका हम बताइत है आज। टिड्डी डान साथे चलब तोहरे। अब चुप्पे निकल ले ना, तोहका अबके हम मुड़वो काट लेब, इहो जान ले। कहाँ उनके सथवा जाबे? कहाँ उनके सथवा जाबे तू? आय? निकल जा चुप्पे। चला सरदार। चलत बताई तोहका आज हम।